दई रे दादा, का जानी केके फोन आवत है सबेरही सबेरही। जाड़े में फोन नहीं उठावे के मन कहत है। अब उठाई ली बहिनी माँ, नहीं हमार कनवा ही झांझर होई जाए, कब से बाजती है मोबाइलिया। हेलो, हाँ बहिनी, के आयु? ए दीदी, हैप्पी न्यू ईयर, चिंतित नाई ने का? कमती हो बच्ची, बड़ी जल्दी याद कर लियो सबेरे सबेरे, आए हमका तू। ए दीदी, हम कहन तू तो करबे न करबू, हम कहन लाओ हम ही करी सबेरे सबेरे पहले अपने दीदी के लगे। ए चला बहिनी, भले कह दू भाई, हम तो पहुड़ी नहीं है बिस्तरवा में हो। अबहीं तो हम उठबे ना भएन गोइया, नहीं के का करी, मारे जाड़ के लागत है। आ न केहू के लगे फोनवा के सोवत रहन हो, तू फोन कियो तो हम जागी गएन। और दीदी, फिर अम्मा के लगे फोन वोन केहे रहू कि नाय? अरे बहिनी, हम कहत है सौती रहन हो गोइया, नहीं के अबहीं फोन कियो तो हम जागेन तो कहाँ से फोन करबे अम्मा के लगे। चल आवा दीदी, अम्मा के लगे फोनवा मिला, कांटेक्ट कैली, तीनों जनी बतला लीन जाए फिर। मिला बहिनी, मिला लगे अम्मा से बतला ली, तो लगे निकसी बिस्तरा अम्मा से जानियो। हेलो, हाय अम्मा, happy new year. Happy new year बिटिया, हैप्पी न्यू ईयर। जाय अम्मा, गजब यहाँ हैप्पी न्यू ईयर बोला जात कि सेम टू you बोला जात दीदी, कहीं तो तू जवन है कहती है हैप्पी न्यू ईयर। अरे बच्ची, का करी, तोहरे केतना ना जानत होई त। अब तू सब जनी भाई पढ़े लिखे बाटू, तू सब जनी नवा नवा रूल जे खोले बाटू त का करी? अच्छा ठीक बा माई, सब बात खतम कर। अच्छा बता माई, यार नया साल है, का का बनत है, का का बनोगी माई आज? अरे बिटिया, का करी, मारे जाड़ के लागत है, का बनाई, का खाई, कुछ जराई जाए, का करी, ठंडी में उठे के मने ना कहत है, बनावे खाए चोर के जाए। अरे अम्मा, कुछ बना डाला नीक नीक, आज नया साल है, जाड़ लागत है तो का भा, का पता बा घमवा खुल जाए दोपहर ले, कुछ नीक नीक बनावा। हे अम्मा, मौसू हरे फोनवा के रही ना, मामा हरे करे रही ना, के के खियास फोन आवा अम्मा सबेरे सबेरे आज? अरे बिटिया, हमरे लगे तो 4 बजे से फोन आवे लाग सबके। तोरे मौसी की ही, तोरे मामा की ही, तोरे बुआ की ही, तोरे बड़कई दीदी की ही, तोरे कानपुर वाली दीदी की ही, तोरे इलाहाबाद वाली दीदी की ही। अरे बहुत जनी की ही बच्ची हमरे लगे फोन। तब तो अम्मा बड़ा मनई तोहरे लगे फोन कर दी, हमरे सबके लगे केहू करबे ना आए बाबा अम्मा फोन आवे। लगे तो नहीं दीदी ना कहे होती तो हमरे लगे केहू फोन आवे ना आया अबहीं तक का। हम सौती न रहन, नहीं की ही तो हम जागे न। का करी बच्ची, हमारा सहूरा नहीं ना और जागेन तो कब्बे। कहन मिलाई, कैसे मिलाई, अब कहाँ के जाए, कहाँ का ना जाए, यही से ना मिलाएन। अब जेका जेका आवत है वही वही से बतला ली थी बस। चला ठीक बा माई, हम तो फोनवा मिलवाइन देन दीदी से। चला भले ना की तू ना जानतू तो का भवा। फिर चला ठीक बा दीदी, रखा तई, बहुत बतलाई लीन गवा, हैं? अब चली केहू और के लगे कह दी। बहिनी रखा, रखा, चली हम टहल वहल करी बच्ची। अबहीं तक का हम कुछ केहन ना पहुड़ी यही बिस्तरई में। चली देखी कुछ बनाई वनाई नीक नीक है, आज नया साल आटे। हमारे दर्शक भैया बहिनी हरे लखता यहाँ का बात है, बड़की जीजी अबहीं तक सौती नहीं है। आज नया साल है, बड़की जीजी सुथुआ के उठती नहीं ना। अपने भैया बहिनी हन से हैप्पी न्यू ईयर बोली कि ना बोली अब? ठीक है बहिनी, जा अपने भैया बहिनी हन से बतला, फिर रखत ही। हाँ, तब भैया बहिनी हरा, हमारी तरफ से आपका, आपके पूरे परिवार का दिल से हैप्पी न्यू ईयर। या बड़की जीजी, हैप्पी न्यू ईयर। अरे बहिनी ललका, सेम टू you बहिनी, सेम टू you. बड़े सबेरे हो उठ परी हुआ तब। अब का करी बड़की जीजी, कब्बे से उठी आई, लखत आई बड़की जीजी, अब का निकसे घर में से, अब का निकसे, अब तू निकसती ना, ना हम कहन लाओ हम ही बड़की जीजी के लगा जाई त देखी त का करती हैं, ना उठती हैं। चला बहिनी, भले चली आई हो, गोइया नहीं क्या, कहाँ का दखिनाही ना देखाती है। ना हो, अबहीं टहली वहली में लाग होए बड़की जीजी, हो ना मिली हमका। अरे बड़की जीजी, happy new year. To you दखिनहा बहिनी, सेम टू you. एके मतलब आज हम ही अबहीं देर ले सोवत ही हैं नए साल में। सबही आज सबेरे सबेरे उठ गा, हम ही आज देर के उठत ही हैं। का बड़की जीजी, तू ही उठते नहीं यहाँ देर के, तने कहे रहे कि आज हम खूब सबेरे उठब, खूब सबेरे उठब। वतने आज तू ढिलवानी है, रजाई में घुसरी है। तो बहिनी का करी, अब तू सब जनी सौकियरे सौकियरे उठ गयू, तो चली आयु तो कवन बगद कइ दिहू। आलू भी सड़े सड़े, बैगन भी सड़े सड़े, नया साल आया है, रजाई में पड़े पड़े। तो रजाई में पड़ी है तो का करी? अरे बड़की जिज्जी, शायरी तो बढ़िया झारा जाना तू, हैं? बड़की जिज्जी, तू तो कहत रहे, वहाँ नया साल आ गउना, मिठाइया बंटावे के नया साल का। का भा बनवावत है मिठाइया कि ना आज? ए हाँ रे दखिनहवा, आज तो हम भुलानी नहीं आई, देखत हा। याद ना कराए होते तो भुलाइन जाई, तो कहत रहे ने, मिठाइया बटुआ गउना में आज ना सबके खिया नए साल का। भैया बहिनी है, वापस अबहीं चला आवत जाया, मिठाइया खाए का होए तब आज हमरे खिया मिठाई मने। अच्छा भाई, आ जा मिठाई खाए हमरे घरे। चलत ही बनाउब मिठाई, गाँव भरे में आज मिठाई बाँटे के बा नए साल का। लावा बहिनी, सबेरे सबेरे आज चली जल वल छोड़ दी, आज नवा साल आए ना, तब आज नहाए धोए ली तनिका, नहाए धोए जल वल छोड़ दी, नहीं तो आज ना नहाब धोब बहिनी तो पूरा साल नहाबे धोब न होई, हाँ नहीं तो। ए बहिनी, आज कहेन लाओ भगवान के नाव ले ली तनिका, सोमवार आटे नहाए धोए के। रोज रोज वैसे खाए ली थी बिना नहाए धोए, तो आज तनिका नहाए धोए के तो आज खाई। से बहिनी माए आज नहाए सबेरे सबेरे उठन, अब जल वल छोड़ दी तो चली वही लागे बनाई बनाई तो खाई वही, हाँ। ओम हरि ओम हरि ओम, जय शीतला माई की जय, भोले बाबा की जय, डिहवार बाबा की जय, डिहवार माई की जय, शीतला माई की हरि ओम। जय सूर्यदेव बाबा की, हे सूर्यदेव बाबा, हमरे घर परिवार के सबके रक्षा किहो महाराज। जय सूर्य भगवान की, जय शीतला माई की। मोटकी, ए मोटकी, कहाँ गई मोटकी? ना बोलत है आज सबेरे सबेरे के, पता नाहीं ना। अब हेरियान वहू ना देखान, न जानी कहाँ बा ई मोटकी। आ बूढ़ा, पूजा पाठ करत के तू हमका मारे है ना छोड़, तू नरक मचाए देहे बाटू। न जानी नहाए धोए के, हाथ गोड़ धोए के पड़ गए हमरे पीछे। पाँ पाँ जौनी वारी जाब वही वारी लगाए रहबू। अरे बड़की दुलहिन, आज त बड़े सबेरे बहिनी नहाए धोए के तू त पूजा पाठ में लाग गई हो नए साल में। अरे अम्मा का करी, आज हम कहेन आज नवा नवा साल आए, आज नवा नवा दिन, आज जौन है कुछ नए चीज से शुरुआत करी ना, तो यही से अम्मा हम कहेन नहाए धोए के ला पहले भगवान से शुरुआत करी, भगवान से पूजा पाठ कैली, तब वही लागे खाना पानी पे हाथ लगाई, खाना वाना बनाई। बहिनी बहुत अच्छा करती है हो गैया नहीं के। भैया बहिनी हरा, हम जानती ना रहे हमार पतोहिया तनी संस्कारी नहीं करे, तनी बढ़िया निक से, तनी बढ़िया पतोह पाए ही हम। हाँ, नहाए धोए के पूजा पाठ कइके हमार पतोह तो अब चलती है खाना वाना बनाए। ए मटकी, का बना ला दे खाई परसता, भूख बहुत जोर लाग गया है हमरी। तू बनवारी जी सबेरे सबेरे भूखाइ गए आज। आज सबेरे खाना ना बनाए तो तोरे बड़ी जोर भूख लाग गया है। अब भाई हम पूजा पाठ में लाग गई, अब पूजा पाठ कइली तो वही लागे खाना वाना चलत ही बनाउब, जानता है। तब काहे इतना जोर बिगड़त है दुलहिन का? अब जौन है दुलहिन आज नवा नवा साल आटे, आज पूजा पाठ करे में लाग गया, कइ लिया दे, सब बने, सब खावा जाए। जाने परेशान ना हुआ बनवारी बेटा, एक आध दिन किंचा लेट लपेट होइ जाए, कौन बड़ी बात ही है। अच्छा फिर ठीक बा मटकी, जल्दी जल्दी पूजा पाठ के बनाओ। तो भैया बहिनी हरो, हमार नए साल पे एक शायरी आप सबका सुनावे चलते हैं। अगर हमार शायरी आप सबका पसंद आए, जरूर लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर कर दे। और भैया बहिनी हरो, हमार वीडियो में तनिका ध्यान से देखा करा भैया बहिनी हरो, बहुत मेहनत से बनाई हमार वीडियो ना, देखत काहे ना, ना पसंद ना, ना कमेंट में बतावा करा कि वीडियो ना बड़की जीजी ना नीक लागत, और अच्छा बनाओ तो हम और अच्छा ना बनाई। Happy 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 new year मेरे प्यारे दोस्तों। बागों में फूल खिलता है गुलजार बनके, नया साल मुबारक हो फूलों का हार बनके। फूल है गुलाब का सुगंध लीजिए, पहला दिन है नए साल का आनंद लीजिए। जनवरी जान से प्यारी, फरवरी फरियाद दिलाती है, मार्च फूलों का महीना, सनम तेरी याद आती है। छिन्नी कटाऊ नहीं के, क्या तू भिनसरई भिनसरई हमार खपड़ी खराब? किया का याद आवत या भगवती लूटू नहीं के? अरे मटकी, ता काहे खिसियात हो? अरे तहिन का कहत ही रे, तहिन का। सबसे प्यारी गिफ्ट तो तहिन हमारा इसरे मटकी। काहे खिसियात है आज बरस बरस के रोज? नहीं, नहीं, तू हमसे झूठ ना बोला, तू हमें जितना चौचला सिखावत है ना, हम सीखे कहाँ सही। अरे मटका दुलहिन, काहे झगड़ा करती है सबेरे सबेरे? चला खाना वाना बनावा आज। आज का जानी का तू लड़ाई ठाने बैठी है बनवारी बेटवा से। अम्मा देख तू ना इनके बोलिया, कौन शायरी सुनावत है? किया का याद आवत है इनका? तो हम का करे, शायरिया बात हम काहे देहन? चला ठीक है, दू जने लड़ाई झगड़ा ना करा जाने आज। बिहाना लिया जाए दू जने खूब, जितना लड़ाई हुई। अब तोहार बताई थी आज हम, काहे घबरान बाटो। चूड़ी कंगना कहेला सजना हैप्पी न्यू ईयर, चूड़ी कंगना कहेला सजना हैप्पी न्यू ईयर। व्हाट्सएप पे दिल भेजने बानी देख ले डियर, व्हाट्सएप पे दिल भेजले बानी देख ले डियर।